मिले कुछ, चाहे भीख मांग के, चाहे जैसे। एक माही देखात तो बा। का बो के है तू? भैया, भीख दे दा। बस कुछ वाला भी तू देखा रखेगा, हमें लगे चला जाएगा तू। अरे भैया, दे दा कुछ चाउर गेहूं, कुछ दे दा। अरे यार, जब काज मिले कुछ है, कहाँ से तो का? यार, ये सब तो अच्छी बात है ना, भिखारी है, तोरे दुआरे तो भीखो ना दे पाता। गजब बेइज्जती है। अबे मरबे का कि तो चला जा, आप जब इतना समझ ना होते रे, जब आप ना तो। कुछ ना, ना, चला हमारे साथ भीख मांगे। अबे ये नहीं टाइम का भीख मांगते साथे। तोरे पास कुछ ना है, तो हमारे पास कुछ ना है, चला भीख मांगे। अच्छा। हाँ ना, मेरे पास घर है, और का लेबा? ये फंस गया सी। भैया, तोरे पास आ तो सब कुछ। चला जा, चुप पे तुम देखो ना, किरण जाए तो था। अरे यार, कहीं तो यार ना, काहे गुस्सा लगवा था, हमारे गुस्सा लगवा ना, प्रधानी ला ले। कोई तरीका है भीख मांगने का? प्रधानी? प्रधानी तो ऊपर सूट ना करे, ठीक है? जौन करता है क्या बस खाली, प्रधानी के ऊपर ना जाए तू, कबो। काहे? जब ना करे प्रधानी लड़े खातिर। काहे भैया? वैसे नहीं कहा था कि सब पैसे पहन रहा प्रधानी तो वोट दे। अरे हम आप चुनाव निशान जानता का ले कटोरवा, कैदा कटोरा। कटोरा? हम आगे तू कटोरा। तू साला बहुत नीच आदमी रे। अरे भाई। साले, आज का देखा जे, ठीक है यहाँ। आज जाता है ये कोई, तनी कहाँ कहाँ से। ए भैया, यही पकड़ लिया, कौन सा है और कौन सा है? ए भैया, ए भैया, भैया, दादा। अरे, ते पहले एकदम मार खाए भी समझ ना आते रे। हमारे समझ में ना आए, जब तक हम गांव विकास ना कर दे भैया। विकास तो आज तू कुछ नहीं करो, अपन काम काज जौन करता, बस खाली भीख मांगा, बस खाली हो जाएगा ना, जब वो तो वो जाएंगे, निकल के, यार, देखा है, भाई, भाई, वाह यार, ये कहीं कहाँ, कहाँ से? देख लिया, अबे हम अगर ज्यादा गुस्सा लगा होता पूरे गांव वाले मिलके ना, हम प्रधानी लड़के ना दिखाए, बताया, विकास करब, विकास करे के बाद फिर मांगब भी, ठीक है? मार, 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 दाएं, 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 बाएं, बाएं, भागा, मार, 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 जल्दी मार, जल्दी मार, मार। अबे साले। अबे, अबे, बंदा, बंदा, बंदा। वो एक साला नालायक, जब देखा था वही कि मोबाइल में घुसा रहा था हमेशा, हमेशा, हमेशा वही मोबाइल में, और कोनो काम धाम ना रहेगा। अबे साले। का बा बाबू? ससुर तो यहाँ मोबाइल चलावत हा, वहाँ जा खेत ये देखे बा, कौन बोले का है, और तो यहाँ बैठ के मोबाइल चलावत रहा हमेशा। खेत? तो? रुको, खेत ले जाते हैं फिर, हाँ? खेत लेना निकल नहीं, बहुत, बहुत मार देगा हम आज। समझ रहा हो तेरे काम, हाँ? तो जा सही। हमारा कोनो काम धाम ना आ जातेगा तब। अरे, कहाँ थे फिर से घर थे? अरे, आवा तही रुकबा। देखा, साले का बताए यहाँ। अरे बाबू। का बेटवा? ये साइन कर देता हूँ। अरे बेटवा, का भाई? अरे वो स्कूल में छुट्टी ले आई ना, जो वो लगा क्या धनवा ना। अच्छा, अच्छा। हाँ, तो ये छुट्टी लेता ही। एप्लीकेशन आटे का पढ़ा था इतना ध्यान से? अरे बेटवा, थोड़ा बड़ा बड़ा हो तो और सही दिखाते, बहुत ज्यादा छोट छोट माल लिखा है ना। हाँ। थोड़ा पढ़ना बहुत है मेरे। अच्छा, वो साइनिया करा है, हम आवत ही, ठीक है? सही ना कही तो अंगूठवा लगा लीजिए ही। अंगूठा लगाओ, हम आवत ही, ठीक है? पेनिया? अरे बाबू, यार, स्केच रखे, रुका, निकालो। कहाँ बेटवा? कहाँ देखा था तू? या बाहिया। अच्छा बेटवा, अच्छा। कैसा लगा मेरा मजाक? करा ना, हम आवत ही, ठीक है बाबू? ठीक है बेटा, जा। बताइए। का बाबू, बहुत बड़ी के? अबे, ए बाबू, ए, राजा, ए, ए, राजा, ए, अच्छा, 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 गलती हुई, गलती हुई। साले। दादा, सही कहाँ, कहाँ करे का है? कहाँ, कहाँ करे का है? तू ना, देखा, बेटे, हियाँ कह जा। हाँ, एक और। ए, ए, हियाँ कह जा। और दूरी का करे बे? अरे, वो छुट्टियाँ बहुत लंबी लेते हैं ना, यही खातिर। तो अगर धान ना लगोगे ना, तो क्या बताई बहन? अरे, लगा दिया, बताई तो। ले, जा। रुका, बताई था भाई ना। तो रुको जरा, सबर करो। डॉक्टर कहाँ था? आता खुशी से। तो बाहर अरे बाबू। ये तो बोलिए कौन हुआ? अरे यार, ला पहले पैसा पकड़ा, रात की पार्टी करा दे दूँ। देख बेटा, कितना पैसों का आस पाया, हाँ? अरे, वो खेतवा बेच देना, न रहे खेत, न गोड़े के टेंशन, न लगावे के टेंशन। साले, मेरे बाप दादा की जमीन रही सही। ए, साहू। का बाबू, तू कैसा आ गया? अरे, सही गया मत तू। का हमारे पास है ही है, नहीं तो का? या, सब तो हमारे खेत जमीन सब बेचे हैं। क्या? ऐसा था देखा? का भा? सब बेच के चला आए बाटे खेत बारी हमार, और यहाँ हंसा था खड़ा होके चार आदमी के सामने। चार आदमी? अकेले तो आए, एक, दो, तीन, चार। हाँ। अरे जब ई जाए तो गाय ना गौना भरे तोरे। अरे पॉइंट वाली बात करे तो। तो बेच ले यार, पैसा अब तो दे दे। चला जा ससुर, काहे तुमको समझाओ, देख भगा के बेटा, भगा के। निकल। अरे यार, अब तो बस है यार। क्या बात? अरे इतने बेचे यार जगह है, दे दे। अरे चला, हम भिखारी, तू भिखारी हो। अरे नहीं, रुका रहा। क्या? अरे रुका रहा। ए भैया, ए रुका। ए दादा, ए दादा, ए। अबे चला जा, मार मुड़िया खराब कर दे यार। ए, रुका रहा भैया, भैया रुका रहा, जाते ही, जाते ही रुका रहा। चल। ए, ए, चल। ए, हाथ मत अच्छो। यही नहीं, अभी और सुनिए। अरे भैया, कहा था, कहा था, छोड़ दे, प्रधानी कहीं वो तो मांगे थे यार। बे, तो भिखारी के प्रधानी लड़बी बे? अब भैया, काहे का भिखारी के प्रधानी ना लड़ सकित का? चला, वोट मिल जाए, चला निकला यहाँ, लेकिन गौरम के भिखे ना देते यार, सब गरीबे गरीबे हैं। अगर हम प्रधान बन जाब ना, तो पहले सबका राशन वाशन बंटवाओ, एक एक कुंटल, ठीक है? ओकरी बद्दी फिर आए भीख मांगब। निकल, निकल, निकल। तोहर मिले, तू तो दर भिखारी लागत है, तोरे बापो को मिले। चीटिंग करता है तू। लेकिन यहू सुन ले, चुनाव निशान कटोरवा बा हमार। कटोरवा, ठीक है, वोट मिल जाए, चला। ठीक है, वोट दे, हाँ। ना। सारे दलिद्दर रहा। चुनाव जीतने के बाद प्रधान। इतनी खुशी मुझे आज तक नहीं। बताई अपने नालायक बेटवा का, इतनी जमीन जायदाद रही, साला हमार पूरा खेत खलियान रहन, सब बेच के चला गया, भाग गया छोड़ छाड़ के। और हमका अब हियाँ रोड पर लाके भिखारी बना दी, अब लकड़ी चीरत है इतना ढेर के, कौनो काम धाम कोई ना, खेत बारी होते रहे, गन्ना ही बोली भाई। अरे, हाँ दादा, आप प्रधान बन गया हो? आओ का? बड़ा बढ़िया काम करे है भैया। इतना तोसे 500 रुपये मांगे रहे, लेकिन 500 रुपये मतलब पाए रहे, हाँ। वो मन से 2-4 रुपये मांगत रहे, दे ना पाया। नहीं दे होता तो आज हम प्रधान ना बना होई। अरे बेटवा, कौनो बात ना, वो सब हम गरीब रहे ना, और आज तो तू अमीर रह गया, हम कहीं एक जगह झोपड़ी में रहते, हमें कौनो कॉलोनी दे देता, पक्का मकान बनवा देता। टेंशन ना रहा, सब हो जाए। हाँ। लेकिन का कहते हैं, वो राशन बटत बा, ठीक है, 1-1 कुंटल। हाँ, जा लेके आवा और हमें भीख चाहिए। अरे तो अब तो प्रधान जी, तू प्रधान बन गया है, अब कौन भीख लेबा? देखा, कितनो भी राजा बन जा, हाँ। ठीक है, लेकिन आप औकात ना भूले के चाहिए। ये पहले बतावा, पहले तू का करत रहा? पहले अगर खात रहा? अरे प्रधान, ई का कहा था तू? अरे दादा, हमार कहे के मतलब ये है, पहले तू हगा खात रहा, ना खात रहा ना? नाही प्रधान, नाही हगा ना खात, वो तो खेतों में सड़वा भैंसिया हग दिए, वो उठा किनारे करत रहे बस। हाँ, तो खाली। किनारे करत रहा, लेकिन चावल खात रहा और दाल खात रहा, ये सब खात रहा ना? हाँ, चीटिंग, तो फिर चीटिंग, चीटिंग करता है भूल गया तो ना भूला बहनों, वही खाता है ना? हाँ, पता है। तो वैसे हमारी यार, हमारी जन्म सिद्ध अधिकार है, जानता है, ये हमार रोजी रोटी है, ये काम कबो ना भूलत। प्रधान का प्रधानमंत्री बन जाब ना, मोदी के हटाए के हम वहाँ बैठ जाब ना, तो का नाम रह जानता है? हाँ। भिखारी प्रधानमंत्री। क्या? लेकिन तब वो औकात ना भूलत, तब वो भीख मांगब गाँव गाँव। चला प्रधान जाए लेके, राशन लेके, फिर ओकर बाद भी राशन लेके हो दादा, तो हम फिर आओ भीख मांगे, ठीक है? आपकी हमका मिले के चाहिए। ठीक है, बोरी वाला ही नहीं। बोरी वाली हो, दाल लेके जाए आप, बोरी का हुआ? दाल लेके जाए इतनी बड़ी बड़ी, 1 कुंटल मिले भैया, 1 कुंटल, ठीक है? ठीक है। हाँ, 1 कुंटल मिले कम ना होता है। दाल लेके आया, अगरबत्ती, तब हम भीख मांगा, तब हमें अगर ना मिला ना, तो पार्क ना कॉलोनी के, ना का कहते हैं, विकास करब गाँव में। ठीक है, प्रधान जाते लेके आती है भाई। हाँ, हाँ, जा। चलिए, अगवा घर में एक दिन भौजी रहा। ए, उठा ले रे देवा। खा ले। न खाबी? का भा? हाँ? अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या? तू के है? भौजी, हमें चीन्हू ना? नहीं। अरे, तू तो भिखारी है यार। हैं? भिखारी उखारी ना होई। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। तो? प्रधान है। तू प्रधान बन गया? तो? कैसे? कैसे? दो ना है का तू? हाँ, वो नया ट्रेंडिंग आता है। अच्छा। तो भौजी कहा था कि का कॉलोनी वाले में बनी हो? हाँ, कुछ ना बना। कुछ ना बना? हाँ। हमारे रहते हुए? हाँ। प्रधान के? हाँ। वो भिखारी प्रधान के रहते हुए? हाँ। अरे, तू टेंशन ना ले भौजी, टाइट हो। मैं भौजी तीन बार दे देते। का बा भौजी? का कहा था? प्रधान का मारत या? पुलिस बोला दे भाई। प्रधान हो अपने घरे को छिनारा ना करा। तो लेबू ना कॉलोनी? कॉलोनी लेबे करे। तो कॉलोनी लेबू, कुछ देवे तो पड़े। का? अरे वो ऑटो की बात करते रहे, फिर से प्रधानी लड़त तो। अरे अब फिर लड़ो, ऑटो फिर ले ले, तू ही तो दे रहे ऑटो। हाँ तो तू का करे मारू, हम पर ऑटो की बात करते रहे। अच्छा। हाँ। हम तो कुछ और समझे। और समझे तू? तो फिर बहुत अगर हम क्या कहते हैं, पति धावी में रोजी जानती है। अबे साले। सब तो कहे प्रधानी बहुत साथ दे, 5 साल का ना होता है। नहीं। का कहा दिया? तीन अच्छा तुम तोरे पास बिल्डिंग खड़ी हो जाए। नहीं। रह जा फिर, जा। अच्छा, चाहती। चाहते ना, तेरे पास बिल्डिंग तल्ला तल्ला खड़ी हो जाए ना। और राशन वासन की कमी ना रहे। पैसा कौड़ी के। इस उम्मीद पे आज हाँ, तो फिर ठीक है, हमें रोज ऐसे लाइन दे करा, और चुम्मा दे करा, बस देखा तो ओकर पास ऐसे बिल्डिंग सेट कर देता है। भाई, देखिए, एक आध चुम्मा बहुत हमें तो नहीं, जब प्रधान के पास कुंवारा है, भिखारी प्रधान है, तो वो सब कुंवारे हैं। भिखारी आसरा। अरे, कोई ना। बैगन। ये प्रधान हमारे पास तो यही तो का करता है? बाबू, अरे। गंदा गंदा काम करत रहे हैं। का बात प्रधान में पतोहिया का बता दूं? अब कहा पतोहिया का एक कॉलोनी दे दे, कॉलोनी देत रहे। वही गले लग के कॉलोनी देता तू। मारा बाबू। गले लग के ना, उठे उठे कॉलोनी देत रहे।